जनती जे टिकुली पे सैया जी लुभइहैं हो, रकम रकम के हम लगौती हे छोटकी ननदी, रकम रकम के हम लगौती। ओए, ई कहाँ हमार नंदिया छटकत ही? हे नंदियो, हे, हे नंदियो, अरे तनी हियाँ आओ। अब हम केतने जोर चिल्लाई कि वह सुने। नैहरे होइत त पकड़ के ललाई के जोर से चिल्लाई के बोलाई लीत। परिगन ससुरे मा तनी दबी के चिल्लाए के परत है। का बोलाए हो भौजी? अरे दादा, तनिक हियाँ आओ, बगलिया आओ तब बताई। कहाँ जाती रही हो जोरे जोरे लप करे? ओ भौजी, जानत हो, जात रहन अपने सहेली का बोलावे स्कूले जाए खाती। साथा ले ली था तब जाई था, अकेल अकेल ना जाई था। अरे पढ़े लिखा का ऐसी तैसी, छोलो घास चराओ भैंसी, खूब मौज आवत है जानी। का करबू पढ़ लिख के? हियाँ जे पढ़ लिख के भी एठो एक जात ही तेहू चूल्हो चौकी थामत ही, जे नाय पढ़े रहती तेहू। यह देखो हमार पढ़ाई लिखाई एठो टेंशन हुए, परेशानी हुए। जे नाय पढ़ती लिखती देखो कतना मौज है, बनाए ली, खाए ली, ही ही ही, हा हा हा, हु हु हु। चार ठो सखी सहेलर लग के साथ है, कहूँ खेते में, कहूँ पेड़े तरे, कहूँ केहू कसार, कहूँ छत पर, देखो करत ही, और मौज है उनके लोग का। सही कहत ही भौजी, काम वाम नाय पूरा रहत है स्कूल का, तो मन लाग रहत है, डरो लागत है कि सरवर जी अब मरिहैं। तब वह तो कही था, मौज करो मौज, जानियो। बैठो। मजा आई गया। सारा सुस्ती उस्ती खतम। अरे, ई का करत हो भौजी? ई तो बहु बीड़ी सिगरेट उड़ावे लियो। अरे अम्मा देख लिहैं तो तुहाँ घर से निकार दिहैं। नशेबाज वाज पतोह नाय बर्दाश्त करिहैं। भला भाई बहू रही भाई, लेव तुहूँ सुरको, एक दाईं सुरको, देखो कतना मौज रहत है। मजा आई गया। अरे बा, मरचा धुआं हमरे अखिया में लागत है, कान कैसे तू सुरकत हो? अरे बड़ी होत हो तुहूँ जानियो, ई कुल सिखो। एका कुल पिए जानत हो, ताकत मिलत है, प्रोटीन आवत है, आँखी के रोशनी बाढ़त है, शरीर चुस्त दुरुस्त निरोग रहत है, कौनो प्रकार के रोग वोग नाई होत। औ खैनिया वैनिया सुरतिया उरतिया सुपरवा उपरवा खाए, दरुइया पिए। ई कुल होशियार मनई कत्ती बनावा है, जानियो, एका कुल खाए आयु बाढ़त है। जतने दाबी दाबे सुपर पान पुकार पियलो, जानत हो, वतने आयु बाढ़त है। कौनो प्रकार का रोग नाई हुआ, तो मनइया हष्ट पुष्ट निरोग। और दरुइया उरुइया पी लियो, तब जान लियो कि जो जिए के है 50 साल, तो 100 साल जीबो। तनिको रोग वोग का किनारे नाई आवे दी। जतना नशम बुड़ो उतिराओ, उतना शरीर के लिए लाभदायक है। और गरहर गरहर होइ जाबू, चाहे देखियो, पी के तो देखो, इतनी सुंदर जवान तैयार होबू ना कि जहाँ कहूँ लड़की दिखाई जाई तुहैं, अरे बियाहवा करे कत्ती चट्ट से कुल पसंद करिहैं। पी लो नंदियो, कही था, सीखो धीरे धीरे। लाओ बाऊ, तब पी ली, हम हीरोइन बने खाए। जब जवान होइ जाब एकदम महस्य, और बियाहे गौने कत्ती लड़की लवंडी देखा, इहे तुरंते पसंद कैली हैं। गोरहरा हो जा भौजी, औरो यसे ज्यादा जौन है। तब एकदम पिसा निकलवावा का तो उज्जर उज्जर जैसा बर्फवा हुआ था वह रंग का। ए बपई, तब जल्दी लाओ भौजी, पी। अरे भौजी, जी गन, बहुत मजा आवत है। ए भौजी, लेकिन जब आदत पड़ जाई तब का करब? तब तो जानो दुनिया का ऊ सबसे होशियार आदमी बन गया, जेका जिए का रास्ता मालूम हो गया कि कैसे जिए का है। लेकिन तो भौजी, हमरे स्कूल का सरवर जी कहा कि नशा करें घर बिगड़ जात है। तोहरे सर जी दुनिया के सबसे नंबर 1 बौरहा हुइहैं, तब यस कहा था। नशा करें घर बनत है, सुधरत है, बिगड़त नाई है। इतना आटे बाटे लागत है कि पूछो न जानी। रुपया उपया जो 100 रुपया लगे रहत है तो जान ले वही दिन उड़े ख जेबी में से। तब उड़े का आटब कहूँ कह जात है। बौरही भयू, जा, तुहें के समझावे? कलयुग में वही का आटब कह जात है। तब भौजी, अब हम ज्यादा से ज्यादा अब ऐसन कह देब, स्कूले जाबे नहीं करब, दहिजर पुतवे मास्टरवे और बिगाड़त लागत है। हाँ, अब यह तोहरे समझ में आए। और सुनो, अम्मा उम्मा ना जाने हो, ना जेठनियो जाने, तोहरे बड़की भौजी। नाहीं तो का जान लियो, तुहू मारी जाबू सथवा हमहू। हमार तो जान लियो बियाह गौन होई गा, तहार तो अभी पूरा दिन परा है। हल्ला हो जाई तो बियाहो नाहीं होई। भौजी कई मेर बोलत हो, अभी नहीं कहत हो, इतनी सुंदर गोरहर हीरोइन घर लगबू कि लड़के जुरते पसंद कर लियो, कहत हो बियाहवे नाहीं होई। अरे वो गौवा गढ़िया भाजी पार दिहे नशेड़ी ही। बकिया गाँव गढ़ी मनई ना जाने, घर का मनई ना जाने, फिर उड़ाए रहो रोज। ठीक, ठीक भौजी, ठीक। हाँ, तो अब चलो यहाँ से उठ के। आज तो मजा आएगा भौजी, अब कहिया पियबू? देखो भाई, अबहीं तो हम तहार आदत पराई था, आपन पैसा खर्चा करब। जब तू पूरी तरह से सीख लेबू नशा करे, हाँ, तो फिर तहार जिम्मेदारी बन जाई। हम मुँहे ताकब तहार की कहिया तू हमें पियाई दियो। ठीक, ठीक भौजी, हमें तो अम्मा से पैसा मिलबे करी। तो वह हम पतुआ हुआ, हम सासू से पैसा नाहीं मांग सकी था ना रोज, तो बिटिया हो रोज मांग सकत हो, तो अपन मांगा करियो। हाँ, हाँ भौजी। ए साजन हमार वह पार हैं, मिले का दिल बेकरार हैं। हो, कान कहीं आई हैं बम्बई से ती। हे मन क्या चाहत में अखियाँ तरसल है, मन से मिलने का बरसों बरसल है। हमरे जिंदगी में उनका इंतजार है, ना जाने कब ऊ बहार है। हो साजन हमार वह पार हैं, मिलै का दिल बेकरार हैं। आओ हो छोटकौ, अरे आओ तुहूँ बान्ह टीक लियो। अरे जात रहेन इहे मांग छुआवे तनिक सेनुर, आओ। अरे काव आई काव ना आई, नाहीं जनतिउ। अरे अपने ननदियो जस बिगड़ी तस केउ नाहीं। अरे देखेन हा आज ऊ बीड़ी उड़ावत ही दादा, सुसनियो नाहीं चढ़त है। अब मारे धुआं करिया अरिया कुल गाँव जा रहा, पूछो ना। बाप रे बाप, ई तो बड़ी सोचे वाली बात है। अपने आँखी देखियो है? तब मने अपने आँखी ना देखेन है, तब का तोहरे आँखी देखेन है? अरे तो अबहीं दादा 13-14 साल के बिटिया ही, और यही लागे सी दशा है, तो जब देखे रहियो तो भले भौजाई हो, दुइ थोपी भिड़ाई के सुधार देक रहा। छोट नंदी होए। अरे अब मने नंदी नंदिन के ऊपर हाथ उठा के पाप के भागीदार बनब? हाथ वाथ नाहीं उठान बा, हम दूरवे से देख के चले, कुछ बोलबो नाहीं किहन। मने हम बियाह के आए रहन, तब क्या सम्मा हमरे पीछे परी रहे, हरदम कहे बूढ़ा हमरे, एतना कहे दादा, एतना ताना मारे, कहे का नैहरे सीख के आए, का तोहर माई दादा सिखाए। हर घड़ी हमरे माई दादा ताना मारे कि का तोहर माई दादा सिखाए, का तोहर माई दादा सिखाए। अपने बिटिया के नाहीं देख पावत ही बूढ़ा हमरे। अरे बपई, जस निकरिहैं तस देखियो। तुहें तो बलू कुछ कहबो नाहीं करती ओतना। तनिक तू दहेजवा ज्यादा लाहियो ना, हम कम ला हई। अइसन कौनो बात नाहीं है, दहेजवा दहेजवा के बात नाहीं है। तनी तू पहिन ओढ़ि के ढेर नक्शा म रहेलू ना, एही नाते अम्मा के नीक नाहीं लागत ई कुल, तब तुहें ज्यादा गेर म लेत रही। अच्छा, हम्मे कहत हू, अपना नाहीं देखत हू, बहिया नाहीं है तोहरे ब्लाउज में, हमार पूरा हाथ तोपा है, हम ही खाली कहत ही। अभी कहो कि तुहें नाहीं कुछ कहती, जानी जानी। अरे अच्छा, तू तो अब कहाँ के बात कहाँ लइ आयु। बात होत रहा कौने चीज के, बीड़ी सिगरेट पी के बर्बाद होत ही, तो बीच में एका कुल घुरेस दिहू। अब हमरे ही तोहरे में होए लागे कुल बात छोड़ के अब। हम तो ये कही थे कि कितो अम्मा से कहो। अरे अपना कहती तो उनके विश्वासो परत, हमरे कहे नाहीं विश्वास परी, कहिहैं हमार बिटिया उड़ावत हो, तू जनम का हमरे बिटिया देखे के जरे वाली भौजाई हो। ठीक है, तो दाव परी तो कहबे करब। और तुहूँ कौनो बात का बात आई तो तुहूँ कह दिहो, जानी कौनो नाहीं है। जब करत ही अइसन तो कहम कौन डर है। अरे अच्छा, जस देखब तस करब। और नाहीं तो अगर तोहरे सही ना परे तो जाओ देख लो, छपरो कलंगिया पिए थी। फुरे, अच्छा तो ठीक है, तू यहीं सेनुरा लगा हमरे बैठो, नाहीं कौआ ठोंड़ मार के गिराई दी, जाइत हम देख के आइत है। हाँ, हाँ, जाओ। गजब का मजा है भाई। ये तो गजब बिगड़ी दादा, इनका बियाह गौन कैसे होई? अरे हे नंदियो हे, अरे ई तू का करत हो? हाँ? बाप रे बाप, तहार पढ़े लिखे के उमर समय है और तू दादा पढ़े लिखे के उमर समय मा बीड़ी सिगरेट उड़ावत हो। अरे भौजी, रहिया में सुलगा परा ऐसे गिरा रहा तो उठाए के दुई धुई मार लिहन। और वैसो भी भाभी ना, कौनो बहुत ज्यादा अड़गम्हा चीज कुल नाई हुआ। यह कुल से शरीर स्वस्थ रहत है, आयु बाढ़त है, घर में कौनो बीमारी नाई आवत और धन धान के कमी नाई होए पावत। कहत कि जो 100 रुपया जेबी में है, तो वह दिन 100 रुपया जानो जेब से उड़े खाए। अरे वाह रे नंदियो, गजब का मंतर देत हो तू। सुधरी जा, नाई तो वह दोनों चुरकिया पकड़ के अम्मा नोचिहैं तहार। ए भाभी, अम्मा से ना कहो, हाँ। और कौनो हम, मने, वैसन ना है कि खरीद खरीद पीत है। हम राही में गिरा पान सुलगत रहत, हम कहन, "लाओ देखी कैसे कुल मनई पियाला," तो आजमावत रहन। अच्छा, आज के तारीख से फिर कब्बो ई कुल ना केहो बताइ देत है। एकर मतलब तू बहुत देर से पिए थिउ। वो काहे? काहे कहा तू देर से पिए थिउ? अभी नहीं शुरू किहन तैसे आयो है। हे, लेकिन का करे, कहा जाए कि छोटको का बताए, हम आधा घंटा होइ गए। उन्हीं हमें बताई है तो अन्ना फसाइब ठीक ना है। लेकिन जौने घरिया हमें बताई है, वो घरिया जोड़े ले तो आधा घंटा से धुई रमावत ही यहीं। का वो हरिया मुँह ताक ताक बरबरात है भौजी? अरे वो हरिया मुँह ताक के बरबरात ना आए रहन। यह कही था कि हाँ, वह भुइयाँ गिरा रहा, उठा के तनी भर पी लूँ, चलो अच्छा कौनो बात ना है। लेकिन अब आगे ना पियो पायो। हम जात रहन दादा मांग में सेनुर छुआवे, तुहें देखेन का धुआं उड़ावत ही तो भगेन वहाँ से। तो हमहूँ जात रहन अपने सखी लगे कापी आने काम पूरा करे कत्ती। आए के डिस्टर्ब कर दिहू भौजी तू। जा तू आपन काम देखो, हम आपन। रची उठिउ तू का पढ़बू लिखबू। अब जब बूढ़ा से कहा जाए तो उनके विश्वास ना होई। अरे ये तू अब जाती हो चाउर फटका पछुआ रे, कौने घरी तू डरबू, नैबू, बनैबू, कौने घरी बिटिया हमार टाइम से स्कूले जाई हो? अरे अम्मा, उ बहिनी भी हमसे कहा थी ना जाब स्कूले, ना जाब स्कूले, तो हम तनिक अस्थिर होइ गए कि जब ना जाइए तो अब कौन इतना जल्दी आराम से बनाए? अरे उ कैसे उ कह दिस, काहे ना जाबे रे छोटकी पढ़े? उ का बोला, ला कोनो बहाना मार दी। जानत है अम्मा, अरे हमरे स्कूलवा का एक जने मास्टर रहे तो उ बहुत टेढ़ है, बहुत मारा करत है लड़कन का। तो उ कौन बहाना मारी? उ अम्मा कहत रहा कि बिहान हम बहुत जोरे बेराम होइ जाब। अरे उ कौन मास्टर हो कि बाम की पूजा है कि पहले मैं जान जा कि बिहान हम जोरे बेराम होइ जाब? तो एक मास्टर बेराम होइ जाए, कुल नाई ना होइ जाए, जा। अरे अम्मा, तू ना जानती हो, उ मास्टर साहब कहत रहे कि हम बिहान बेराम होइ जाब, अइबे ना करब, ओनही ढेर पढ़ावल ना, तो का करे जाए? आज पढ़ाई वढ़ाई कुछ नहीं, मटर गश्ती खाली मार जाए, कहो चली जाए मटर गश्ती मारे। अरे अम्मा, इतना पीछे उछे ना पड़ा करो, हम कुल लेवंडे वंडे आवाला, कम पढ़े जा जानो नीक है। हो ले मने बेटवे बिटिया तो पढ़त है स्कूल में, के कहूँ ईंट पाथर, लेवंडे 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 से कौन फर्क पड़े वाला है? तू बनाओ, बनाओ सौकेरे तू, और तनी जल्दी करो, और कैसे ना जाइए स्कूल? अब हम इनके वापस कही थे ले जाए छोड़ के आवे, और मास्टर हैं उन्हीं लोग से पढ़ ली हैं आज। जल्दी से फटक पछोर के डार दो। भौजी हो, हमें तो अम्मा के नाते और टेंशन मिल जात है। यही पढ़े जाओ, पढ़े जाओ, पढ़े जाओ, पढ़े जाओ करे रहत ही। और सही में पढ़ाई लिखाई हमें बहुत नरक लागत है, बोझ लागत है। अब भला भाई नंदियो, यहाँ से बैग लेके चली जाओ और हम कौनो सखी वखी के यहाँ बिताए दियो पूरा दिन। अब आ गया घरे। हे हाँ, बहुत अच्छा आइडिया लगायो भौजी। और पैसो दे दो, हर से बीड़ी सिगरेट ले आई, उड़ावा जाई रात में। ठीक, ठीक। आहा, भौजी, आज तो एकदम सही, बहुत मजा आई गए। अच्छा सुनो नंदियो, पी पाए तो लिया गए, और बाकी जौन दुकानी से खरीदे हो, वका इस अपने स्कूल के बैग में राख्यो, काहे से कि देखो, तोहार बैग तो केउ छुअत नहीं, और कहूँ धइ देबू तो पकड़ जावा जाई। और एक चीज और सुनो, अरे पढ़ाई वढ़ाई जाए लू तो कोनो बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड पटाए हो स्कूल में कि नाहीं? ई कुल का होत है भौजी, के हुए? अरे बॉय माने लड़िका, फ्रेंड माने दोस्त, लड़िकन से दोस्ती। मारब दहिजरू क पूत लोग छल्ल से मूती मरिहैं चड्ढिया में, हम लड़िकन से दोस्ती वोस्ती नाहीं करित। तब तू बउरही हो, वही में से दोस्ती वोस्ती करबू तो आगे चल के बियाह उआह होइ जाई। सही भौजी? तब मने अब ऐसे 13-14 साल के जिंदगी भर रहबू और बड़ी नाहीं होबू, तब ऐसे दोस्ती कही जात है का? अच्छा ठीक है, तो बिहान से करब। अच्छा भाग जाओ हाली, नाहीं तो यही नंदी भौजाई गप्पा मारब, हुआँ अम्मा कहिहैं का जमत है शायद दोनों जनी। ए हाँ भौजी, अम्मा शक्का कइ लिहैं। बिगाड़े में तो तुहाँ हम कौनो कोर कसर नाहीं राखब, काहे से बूढ़ा अम्मा बहुत कुछ कहे ही जब बियाह का रहन। अरे हे दीदी हे, अरे कुछ आदिया नाहीं जानी पायू? नाहीं तो दादा, अब कौन कांड करी नंदियो? अरे वही दिना सिगरेटवा बीड़िया उड़ावत रही तब तो अपने आँखी देखबै किहू, तोहरे विश्वास परबै किहा। अब नवा चीज सुनो। अरे कहत दादा, स्कूलवा जात ही कहूँ बैगवा धइ के सखी सहेलर किहाँ रुकि जात ही जानियो। पता नाहीं सखिया सहेलर हुआ कि कोनो बॉयफ्रेंड। का जानी बाऊ, अब तो जैसे बीड़िया सिगरेटो के बतिया कहू सही रहा, वैसे इहो बतिया आखिर सही होई। तब अच्छा रुको ना, खाना पानी बनाई ली, तब अब आइत है। दलिया भतवा तू बना डारो, तरकरिया रोटिया अब हम आई बनाई देब। वह तो सोचित हाली हाली बन जा, तब अब चलो नंदियो के बारे में ढेर बात बैठ के बतुआवा जाई। का बतुआबू का? बतुआओ ना, पीछे लाग लाग उनका लीला देखो। देखे रहू दीदी, एक समैया रहा जब बियाह का आए रहन तो हम काव काव कहाँ है? अरे तू तो उहे बात लिहे ढोए रहत हियो। सासु हुए जैसे देही मैल वैसे उनका बात एतना नाहीं लइके चले के चाही। चली बनाई ली हाली हाली। इन्हें तो अतना कहती नहीं तो इनके काहे लागत है? हमें बहुत कुछ कहे ही, वही बदला पूरा करब, बिना बिगाड़े अच्छे रहब नाहीं नंदी का। ये भौजी हमार बैग वाली है रहे हो ना, छोड़ो ना हाथ, नाहीं तो भुइयां गिर के लथिया उठी कुल धुरिया धुर है, दुई धुई और खींच ली। अरे तू सुरको सुरको, बैग के चिंता ना करो, बैगवा हम पकड़े हई। और सुरुक हाली हमहू के देउ, हमहू सुरकी। अरे भौजी, अधवा पी लेवे दे, तब अधवा लिहो। अरे ई का होत हो? अरे दादा, तू चैतू का मेहरारू हो? और मने बताओ, नंदिया बिगाड़त हो, समनवा तोहरे सिगरेट बीड़ी उड़ावत हो, तू कहत हो, "देव देव, हमहू पियब।" अरे उ कुल क्यों ना, उ सब अजमावत रहा, हमरे लोग ई देखत रहन कि कैसे मर्दवे दहिजरा पुतवे पी के जिया ना। हाँ, हमरे लोग अजमावत रहन कि कैसे मनइये पिया ना, करछाला कि नाहीं, ओकरे बाद फेंक मार दिहन, देखत नाहीं हो। आ दादा चुप रहो, आँखी के देखा काने के सुना हो, देखो बात दो दथी, इतना नाई बउरही है या नाड़ी की ना समझ पाई कुछ। गजब ना रखो हो नंदियो, मने ई बूढ़ा कहाँ से फाटी परी? अब तो जाए के अम्मा से चुगली लगइहैं अब। अरे रहे देव, अम्मा यह बुढ़िया खाल जाना ही, खुदे अम्मा परेशान ही, कहानी बड़ी चुगलही मेहरारू ही पूरे गाँव, अम्मा विश्वास नहीं करिहैं इनके ऊपर। आओ चलो ना भौजी, चलो ऐसे पहले घरे तू लाग जाओ कामे अम्मा, के जाने अम्मा तुहाँ कुछ ना बोला। हाँ, और तू झूठो झूठ काम पूरा करे बैठ जाओ। वह तो चलो, बुढ़िया कान कहाँ से फाट परल। अरे चैतू क अम्मा, तोहरे विश्वास नाई परी। अरे तोहरे पतोहिया के देखेन हो नंदिया के सथवा, मने बताओ तोहरे बिटिया के बिगाड़त बाऊ, कैसन भौजाई हो, ऐसने पतोह तू एतना दादा बढ़ाए हियो। अरे बीड़ी सिगरेट उड़ावत रही हो, विश्वास तो हमरे कहे परी ना, अब कहबू उड़ावत हियो। अच्छा सुनो, जौन कहू तौन कहू, मने जाओ कहू और बिटिया के उड़ाओ। हमार बिटिया सुतारिया पढ़ाई लिखाई जात ही इज्जत से, और मने पतोहिया हमार बिगाड़ दी हो, तू कौने दिमाग से कहत हियो? जे बिगड़त है ते अपना बिगड़त हो चाची, जानियो का करे पतोह हो, तू केहू केहू बिगाड़े जइहैं। मने ये हमेर तो नाई ही हमरे देवरानी कि वह बिगाड़े जइहैं। देखो हमरे बड़की पतोहिया जौन कहत ही सही कहत ही, जब बिगड़त ही ते अपना बिगड़त ही, लेकिन हमार बिटियो बिगड़ायल नाई ही। अच्छा बता पतोहिया, कबो ते अपने आँखी देखे जौन ये चली आई वरहन लइका है? कहे देव अम्मा, टोला मोहल्ला मनई ऐसे रहा ना, देखे जरा था तो और का करबे करें, चली आई वरहन लइका झूठो। सुनियो, देख लो, अभी हमरे वह पतोहिया क उड़ायु है, और वो जब आ जाई तो तोहार एक करम नाई छोड़ी, भाग लो तू। वह लेवाए नहीं तोहरे पतोह, तोहरे धेरिया। पूछ लो हमरे मुँहा पर पूछो, अब देखो दोनों जनी की बात नाई निकरी। करे बिटिया बा, तोर भौजी तोका बीड़ी और सिगरेट पिए सिखावत ही रे, या कहत ही हम पियत पकड़े ना है? नाई तो अम्मा, हमार भौजी काहे सिखइहैं? और ओकर करछाला, ओकर धुआं उआं आँखी में लागत हो, का कुल के पी? मने बताओ, हम अपने नंदिया पिए सिखाए भाई रे बाप। अच्छा, अब हे गैसड़ी वाली, तू भाग लो, यहीं तहार भलाई है। जाओ दादा, नहको हम कहे ना, यही नाते केहू कुछ देखे जाए बजाए, गलत सही कुछ नहीं केहू घरे आके कहे के चाही, कही वाले बेकार हो जात हैं। हे, अब बताओ रे बिटिया, सही सही, वो चली गई, बताओ, अच्छा पियत रहे ता? नहीं अम्मा, वो झूठे झूठे कहा थी। अच्छा भाग, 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 जा, जाते हैं अपन स्कूल के काम पूरा कर जा। ऐसन ऐसन मेहरारू ही चली आवेली आग लगावे झूठो झूठ। अम्मा हो, हमहू जात हई अपन काम धाम देखे। और टोला मोहल्ला के मेहरारून का कम सुनो। आग लगौनी मेहरारू ऐसे होए नहीं, चली आई हमरे घरे। अम्मा, सिखाए तो नाई होइहैं जेठनियो, लेकिन एक बात है, नंदिया के एक दाईं हमहू बीड़ी पियत देखे रहन। तो जब तू बीड़ी पियत देखे रहू नंदिया के एक दाईं, तो हमें लागत है वह सिखाए होई भौजइये। ढेर परकी होइहैं तो ऐसे गाँव गढ़ी के नजर में आवे लागी। अभी तो हम नाई जानित कि सिखाई हैं, लेकिन तो एक दाईं आके हमें बताई कि चलो देखो नंदियो बीड़ी उड़ावत ही। तब गयन दादा देखेन तो सहिए मा पियत रही। तो हमसे कहत ही, "ए भौजी, राही में गिरा रहा, उठा के पिए लागन कि देखी मनइये कैसे पी पावत है, करछात है इतना।" तो सुनो, होई सकत है राही वाही पी के कोनो फेंके रहा हो, लड़िका हो, सौकी आई गई। तो जौन अब देखी है बूढ़ा को रहनवा दी वो, हमें तो लागत है नंदियो का आदत परि चुका है। तब देखो वही दिन हम्मे जब देखी तब बहाना मारी, और आज फिन बहाना मारी जब दूसर केहू देखा। ऐसन कौनो बात नाई है, होइ सकत है कौनो दहिजरा पूत पी के फेंकत हुए, बिटिया परक गए हो, तनी भर सू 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 कइ लेत हुए। तू जाओ अपन काम देखो। अम्मा में यह कमी है, केहू के बात मनिहैं नाई। हमरे घर का खुशी देख नाई सहात है गाँव गढ़ी मनई। मने हमार घर नशेड़ी के बनाए दिया है, सोचत है हरदम नशवे होत है। हरजइनियो लोग हमरे घर का मजा लिया चाहत ही। अरे का रे बिटियावा, ई सही बात तो नाई हो रे कि ते बीड़ी सिगरेट पिए में परक गए है? के परकाइस रे? तेकर नाव बताओ। अम्मा, इतना अच्छा चीज है, एका कुल कौनो नीका मनई अगर सिखइहैं तो सिखइहैं। और वैसे हमें कुल पिए पावे के नाई सिखाए उखाए बा। कह दियो, उ आए रही आग लगावे हुए। नीक चीज हुए। अरे, के कहत तोसे नीक चीज हो रे? अम्मा, वका पिए जानती हो, जौन गोरहर रहो, वसे दुगना ते गोरहर होइ जात है, और पराटीन होत है, और शरीर में ताकत आवत है, रोग दूर होत है, लेकिन हम तब्बो ओका नाई हाथ से छुई, इतना अच्छाई है तौने पर। अरे माई नहीं का, ओकर धुआं धीरे धीरे अंदर जात है, फेफड़ा उफड़ा फुलाए देत है, मनई बुझ नाई पउता। शरीर के लिए खाली दाल, चाउर, रोटी, तरकारी, हरी सब्जी, दूध, दही, मक्खन, पनीर, ई कुल फायदेमंद होता है शरीर के लिए। ई कुल चीज बहुते खराब होता बा। भाग जा त अपन बैठ के पढ़ो लिखो। बड़ा नरक होइगे बुढ़िया, देख का कि हमरे अम्मा साग कह दे, विपत होइगे, तब से पिए के ना मिला अम्मा। बताओ, पढ़े लिखे के हमरे बिटिया के उमर, बुजरो आए रही, कहे तोहार बिटिया नशेड़ी ही। ए नंदियो, अरे कोनो बॉयफ्रेंड ओरेंड पायु कि नाई तब से? नहीं, हम नाई पायन वायन तब से। अरे तो चलो, हम तुहा कत्ती हेर दिहे हई, आओ चलो मिलाई। चलो भौजी, आओ वहीं बसोक झुड़हुरिया के लगा। आइत है, आइत है भौजी, पीछे में है, चलो। ई कहाँ दादा नंदिया के लइके जात ही हो? कहूँ सही तो नाई ये लइ जाए बीड़ी उड़ी पियावे सिखावत ही? सही गउँवा के बुढ़िया कहती रही। लाओ आज पीछा करी तो। हमें तो लागत है कुछ दाल में काला है। इन्हीं सिखावत पढ़ावत ही, उल्टे चाँप चढ़ाए देनी। जाओ देखो नंदिया बीड़ी सिगरेट उड़ावत ही। देखो कस नंदियो का रपटा लइके जात ही, रहो रहो आइत है, पीछा करीत है आज हम। ए नंदियो सुनो, तहार बॉयफ्रेंडवा आवे के नाई कहत है ना, कोनो कामे फंसा है। हलियो लियो फोनवे से बतवाई लियो। अब्बा जब वो हर से कही "I love you", तो तू हर से कह दिया "I love you too"। तब एकर मतलब? अरे बीड़ी सिगरेट पिए सिखाए दिहन, ओकर ढेर मतलब होए नाई पूछियो। अब बॉयफ्रेंड का मतलब पूछत हियो कि एकर मतलब? I love you का मतलब होत है, वो हर से कही हम तुहे चाहित है, तो तू कहबू हर से हाँ हाँ हमहू तुहे चाहित है। लाओ अच्छा तब दियो फोनवा। हाँ हाँ, I love you too। अरे बाप रे बाप, अब यही लागे जाइत है, अम्मा के बोला के लइका आइत है। ये नहीं बिगाड़ी दादा नंदिया क। अब तो अम्मा का सही परी। अम्मा, ये अम्मा, अम्मा हो। का हो रे पतोहिया, का चिल्लात है? अरे अम्मा चलो तो, चलो अपने काने सुनो आँखी देखो। अरे पतोहिया तनिक धीरे बोल, टोला मोहल्ला मनई सुन लिहैं। का हो, काने सुनी आँखी देखी? अरे चलो देखो दादा नंदिया के सिखावत पढ़ावत ही, चोर पकड़ा गए, चलो। आओ हाली अम्मा, हम आगे आगे चलित है। अरे बापा, ई सही बात है, वही दिना जौन कहत रही। चलो, आज फोनवे से बात कराई दिहन, अब की कहियो फेस टू फेस मिलाई दियब। हे, हे, फेस टू फेस कमाई, तनी हरिया मुहा करो तो। अरे बापा, हे भौजी, हो देखो, चाची, अब अम्मा। अरे दादा, अब का होई, पकड़ गन। कहो, बिटिया बिगाड़ियो तू, हमारा लगावत रहो दोष कि बिटिया वे गलत ही। अब हमहू का तू चरखा पढ़ाए रहो कि नंदिया बिगड़ाए रही, सिगरेट उड़ावत ही, बीड़ी उड़ावत ही, स्कूल नाई जावा चाहत ही, हाँ, कुल मा तहार हाथ रहा। अरे वो हमार हाथ वाथ कुछ नाई है। बाप रे बाप, नशा करे तो सिखैबे करी हो, छिनरइयो सिखावत ही। अरे हम का सिखाइत है, कहत ही कि बॉयफ्रेंड से I love you हम बोलब। नहीं अम्मा, कहे दो कुल झूठा कहत ही है। हम कहेन हम बॉयफ्रेंड का मतलब नाई समझी थे, कहत ही कि जैसे दोस्त। ये नहीं, हमें बीड़ी सिगरेट कुल सिखाए रही, कहत रही हीरोइन यस मुँह होइ जात है, रोग विवाद दूर होइ जात है कुल से। अरे चैतू क अम्मा, का हो, का कैसन गोहार लगाए हो तोहरे सासु पतोह नंदी कुल मिलकर? ले, ले, जौने चीज के डर रहा हुआ होइगा, आए परी है। अरे कुछ नाई, घर परिवार होई, एक हाथे ताली थोरो बाजत है, तनी भर दुई ठो जुट्टा तो जोरे बाज गए तो तोहरे सुनाए परी है। तनी हमसे बात ना बदला, वहीं हम कुल सुनित है यार, हन कंडा भरे। हम जब से तोहरे बिटिया पतोह बीड़ी सिगरेट उड़ावत देखेन, तब से हम पिछवे लागी है। वल्ले मंडस फोन में बात हुआ था, अरे अपना तो हेरले ही, नंदियो का तेठू हेर दिहिस। अच्छा हे काकी, जब जानत हो कुल तू, तो हमरे घर का देखो बाऊ, कौनो बार कुछ उड़ायो ना। अबहीं कुंवार बिटिया बनाई, बियाहे गौने बड़ा दिक्कत होइ जाई। अब इहो सुन लो चैतू क अम्मा, इहे एक पतोह तू पाए हो कि जौने से तहार घर सुधारे चले, बाकी तो बाबा बाड़ी ही। का रे, त हमार बिटिया बिगाड़े काव पाए? अम्मा हो, हम्मा माफी दे दो, जब हम बियाह के आए रहनी, तब तू हमें जिए नाई देत रहो, हरदम कहो छिनराहा, फिर कहो चुरकाहा, जुल्फाहा, फैसनाहा, दुनिया भर का नाव धराए रहत रहो। ओकरे बाद हर बात में कहो, "काव तहार माई सिखाए, काव तहार माई सिखाए।" तो हम कहल, "अब तहार बिटिया ऐसन बिगाड़ दी कि जहाँ ये बियाह के जाए, तहाँ एनहु क सासु एनहा हरदम कहे, 'काव तहार माई सिखाए, काव तहार माई सिखाए।'" हाय रे बपई, अम्मा चेचवा दाब दे ऐसने भौजाई तो। अब से सुधरी जाता है, अब से सुधरी जाए। ऐसन भौजाई रहे तो नंदिन का पहिले कुल बात अपने महतारी के बतावे के चाही कि अम्मा हो, हम अब अपने गलत रास्ते पे लई जात ही। तब और का, कौनो कौनो भौजाई ऐसन होत ही, जान बूझ के नंदिन का खराब करेनी, तो पहिले अपने महतारी से बतावे के चाही। और जेकर महतारी मरि गए रहे, ते कैसे बतावे अम्मा? अपने भाई से। मारो दादा, ऐसन भौजाई घर खाथी, पठे दियो का नैहरे। अम्मा तोहरे गोड़े गिर गए, अम्मा माफी दे दियो। बताओ, तू हमार बिटिया बिगाड़े थू, कल का तोहरे बाल बच्चे हो, तोहरे बिटिया हो, तोहरे बिटिया कैसे तहार पतोह बिगाड़ी तो कैसे लागी? अरे अम्मा, अभी कुल के अपने मूड़े धई के सोचे तो केहू घरे ना बिगड़े। केहू का बिगाड़े से पहिले, पहिले अपने मूड़े धई के कुछ सोच ले, तब केहू के बिगाड़े। अम्मा, अम्मा माफी दे दो, हमें सबक मिल गए। रहै दो अम्मा, माफ कइ दो ना, माफी मांगत ही, कहत ही सबक मिल गए तो माफ कइ दो। ए गैसड़ी वाली, देखो बाऊ, केहू से कहो ना भली भाई कुछ। अरे का करे केहू से कहे जाब, अभी उ कम उमिर के बिटिया है, जौने राही लइ जाती वही राही जाती, ओकर कौन गलती है? हाँ दादा, हम अपना काज कइ के आए रहन, वहर दैवा घेरे हाँ, आन्ही पानी आवत है, गरजत है, जाई अपन गोबर कंडा बटोरी हाली। चलो, और तुहू सुन लो माई, आज के तारीख से तुहें देखी ना इनके साथे ढेर, पढ़ो लिखो मेहनत से और कुछ बनी जाओ। हाँ अम्मा, कसम खाई थे, सबसे ढेर नंबर लाके देखाइब क्लास में।